या जीजी, अब तो तोहार बियाह शादी होइ गया, आ नीक नीक का जीजा पाइ गए, अब तो तुहा का पूछे का हमार जीजी, बहुत नीक दुल्हा पाए हो, जीजा तो बड़ा नीक है, लेकिन आँखिया तो जैसे चकबिगवा। या लड़की, का कहत है रे? ई तोर जीजा हुआ चकबिगवा काहे कहत है? अरे कैसे भी हुआ हमार पति परमेश्वर हुआ, तो ते चकबिगवा कहते? ज्यादा मुराही ना कर तो। चुपाई मार बैठी रहो, जहाँ खड़ी है, जहाँ खड़ी रहो। अरे का भ साली जी, काहे इतना मजाक करत हिउ दादा? अरे कम मजाक करो, अब तो तोहार हमार रिश्ता तो जानत हिउ, जीजा साली क होइगा, साली आदि घरवाली क होइगा, जानिउ? ऐसन नहीं कहा जाता अपने जीजा के। तोहरे दीदी के हम मरद हुई, मरद। या ललका, ई का कहा थी बहिनी? ऐसे नहीं कहा जाता अपने जीजा को। अरे तोहार जीजा हो जीजा, आ तू साली हो, तोहरे दीदी के ना दुल्हा हो दुल्हा, ऐसे नहीं केहू कहा जाता हो। अरे तनी उतीरस बोलो, मजाक करे खातिर तो मजाक करे, ढंग से करो मजाक, ऐसे थोड़ो मजाक हुआ था। नहीं जीजा? या ललका, ऐसे नहीं बोला था। तोहार ई जीजा हो, हमार सात जन्म के लिए पति परमेश्वर है, जानियो? ऐसे नहीं बोलो बहिनी। अरे बोले तरीका उरीका सीख उख लियो। इहे कुल हमन के माई दादा कहूँ सिखाए रहे, तनी संस्कारित रहो। ऐसे थोड़ा हुआ था, जीजा का अपने ऐसे नहीं कहा। अब तू साली हो तो आधी घरवाली तो होबो करो, लेकिन ऐसे नहीं करा था कि एकदम हद पार कर दियो। अरे जाए देव ना रिसिया, तू का रिसिया तू, वो तो हमार साली हुआ, यही नाते ऐसे कह दिस, हमें कौनो फर्क नहीं पड़ा था। लेकिन आज से साली जी ऐसे ना बोलियो, तनी ढंग से बोला करो, ठीक है? ऐसे केहू के सामने कह दो तो बड़ा बेइज्जती हो गई, बड़ा बेइज्जती। या ललका, अब बहुत होइ गया ना, अब तनी अपने जीजा का गाना ना, दुल्हा वाला गाना ना गाय के सुनाई देती हूँ तो नीको रहत। हाँ, हाँ, काहे नहीं दखिनहा दीदी, काहे नहीं सुनाई बुआ, सुनाई काहे नहीं? अपने जीजा के हम नीक नीक गाना सुनाइबे, दुल्हा वाला। अब्बा तो उनके हंसत हंसत पेट पाका होइ जाई। हाँ, हाँ, साली जी, सुनाओ, सुनाओ, हमहू सुनी तो देखी कैसन हंसी है, हमारे लागत है कि पेट पाका होइ जात है। दुल्हा के बोलवा दे दीदी अपना मंडप में, दुल्हा के बोलवा दे दीदी अपना मंडप में। एगो मूली, एगो मूली, एगो बैगन लटका दा सेहरा में, एगो मूली, एगो बैगन लटका दा सेहरा में। दुल्हा के बोलवा दे बहिनी अपना मंडप में, दुल्हा के बोलवा दे दीदी अपना मंडप में। एगो केचुआ, एगो केचुआ, एगो मेढक लटका दा कोटे में, एगो केचुआ, एगो मेढक लटका दा सूटे में। अरे बाप रे बाप, ऐसन कहूँ गाना हुआ था रे ददई रे ददई रे बाप, पेट पाका होइगा हंसत। का साली जी, तुहू बड़ी मुरही बाड़ी, हम तो जनते ना रहे कि इतना तू मुराही करे के जानत हिउ। अरे ललकी, तोका ऐसन गाना आता, हम तो कबो उम्मीद नहीं करे रहे, लेकिन अब तो हमार पेट पाका होई ग रे बाप। ई तो मेढक लटका होत ही हमरे दुल्हवा कोटिया में दादा, ऐसन थोड़ा होता। हे ललका, बड़ा मजाही करी बहिनी, ऐसन कहूँ गाना होता, लेकिन बड़ा नीक लागत हर गाना, हंसत हंसत बहिनी पे तहार दीदियो जीजा खूब हंसी। अब चलो कौनो बात नहीं, जाए जब दूनो परानी जाए, आपन घर बसा, घर गिरस्ती देखाए, आ दूनो जनी पति पत्नी नवा नवा दुल्हा दुल्हन हुए, आपन जाए घरे सूताए बैठाए, आराम करे, बेचारे बहुत थक गए हैं। आ हे ललका, आओ चलो हमरो चली घरे ना, आओ, आओ चली तो। चली थन दखिनहा जिज्जी, अब तो आज हमार जिज्जी जात हिन, अब हम अकेले रहे पड़ी। हे जिज्जी, हमहू आइब ना, दो चार दिन बाद मना ना लागी, लेकिन चली आइब तोहरे लगा, ठीक है? हाँ, हाँ, ललकी, काहे नहीं? और रुआ उगाओ ना, हम जाए थन आपन घर बसावे, कहूँ मरे ना जाए थन कि तू रुआवत गावत ही। अरे, हमार जीवन साथी मिल गए, पति परमेश्वर, अब हम जाए थन, ठीक है? और जा तू अम्मा ख्याल रखियो, और ओकरे बाद में दो चार दिन बाद ना हुए, चली आए हमरे लगे, ठीक है? का साली जी, काहे रोवत? इतना मस्त गाना सुनायु, हंसायु, फिर रोवत ही, यह कुल नीक नाय लागत है। अब तहार दीदी ना जात हिन कहूँ घर बसावे, ऐसे तैसे नाय जात हिन। हमार रोवे गावे वाली बात ना, जाओ घरे, हम आपन धर्म पत्नी के लेके जाइत हन, आ तू जाओ अपने अम्मा के सेवा जतन करे, तोहरो मन लागी तो चली आए। तू वहाँ कौनो रोक टोक ना है, तो अपने दीदी से कब्बो भी मिल सकत ही, ठीक है? और ओकरे में, हे धर्म पत्नी, आओ चलो अपन घर गृहस्थी संभारा जा, और ये दोनों जनी जाए घरे, ठीक है? जाओ, हमरो जाए, ठीक है? भैया बाबू लोग, बड़की जिज्जी के शादी होइ होइगा। ई वीडियोवा पसंद आइगा होई ना तो लाइक करे के, शेयर करे के, सब्सक्राइब करे के ना भुलाओ। और ई वीडियो के नाम हुए नैन्सी कार्टून चैनल। धन्यवाद भैया बाबू लोग।